भैया, ई बताओ, पहिलवे रिचार्जवा भराए नाहीं मिलत रहा। अब रिचार्जो जियो के बढ़ाए दीन, अब कैसे होए? पहिले न घरे वाले खूब चिल्लात रहे। एके कुछ विचार विमर्श करो, कुछ उपाय बताओ आप। रह जाओ, का चाहत हो कि अंबानी चाचा से बतला ली का? अरे, जुगाड़ हुए तो बतला लेते, किंचा कम कइ देते। रह जा, थूक ली तो बतलाई। हाँ, थूक ली। Oh, no, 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 no. बहुत महंग कइ दीन यार। रह जा, लगावत रही। जैसे भारत वर्ल्ड कप जीता है, वहीं बाझा हुई है सब भाई। हाँ। हेलो। अंबानी चाचा, प्रणाम, प्रणाम। कहत रही कि रिचार्जवा जौन है, अरे, 10 रुपया, 5 रुपया बढ़ा दे होत्या, एक साथन 50 रुपया पेल देहा। अरे, जो तुहें इतने कमाए के रहा, जनता से लूट लेत हा, बतावा। हम सबन के हियाँ परेशान अही एकदम, यह जान लिया कि 239 रुपया कौनी जतन मजूरी धतूरी कइके भरावत रहन, और तू एक साथे 50 रुपया पेलियाए देहा, अब 300 का रिचार्ज कइ देहा। अब कैसे काम चली बताऊ? बिना मोबाइल के नींद नहीं आवत। घरे वाले कहत जा कमा, और कमाए के मन नहीं कहत। एका जौन है जल्दी हमार सुधार करा, ठीक है। और अनंत भैया के लगे फोन किहे रहन, कोई बाझा है, वहमा वर्ल्ड कप भारत जीता है। ई तो पहिले उन्हीं के लगे मिलाएन, तो आपके लगे मिलाएन। जाने अंबानी चाचा, ई ठीक ना होता है, एका जल्दी रिचार्ज कम करा भाई, काम ना चले ना। एक साथे इतना रुपया पेलिया देहा, बतावा। Oh, no, no. Middle class मनई कैसे जिंदगी कटे? बताओ, रात में हमरे गर्लफ्रेंड के फोन आवा रहा कि वहू के रिचार्ज खत्म होइ गया है। अब पहले आपन भराई कि ओके भराई? ओके नहीं भराई तो गर्लफ्रेंड जात है। बताओ, बहुत अन्याय करत रहा, जानत रहा अंबानी चाचा का। जल्दी जौन बा का ठिकवावा, ठीक है? धरत ही फोन, फिर पेलब फोन। एका जौन है, एका जल्दी सुधारा। ठीक है, ठीक है, प्रणाम, प्रणाम। Oh, no, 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 no.